सुखे भइया, सुखे भइया हो। हाँ भौजी, बताओ। भइया, अगर जाए क होए तो उठो, मुँह धोइ लियो, जाओ, नाहीं तो रहे क होए तो अपन रहो। अरे बाप रे, नाहीं भौजी, रुकब नाहीं, ऐसे कि चंपा अकेले हैं घरा, जाबे। हाँ भइया, चंपा बहिनी के फोनो आए रहा। हाँ, काव कहत रही भौजी? हे भइया, परेशान रही, पूछत रही, जीजी पैदरे गयू कि साधन वाधन पाई गयू है? हाँ भौजी, तब? तब हम कहेन भइया कि नाहीं बहिनी, सुखे भइया लइके आए, पैदल तो औते रहे, लेकिन सुखे भइया लइके आए हैं, इहे सोवा है, तो कहिन बात कराई दियो, तो जगाएन तुहें, तू जगबे नाहीं किहो। अरे दादा, अरे राम, अब तो भौजी तू हमें मरवाए ढारियो। अरे सुखे भइया, का होई गा दादा अचानक तुहें? अरे भौजी, काव बताई, हमरे लगे फोन करे रही, पूछे हमसे, तो हम कहेन हम विधायक जी हियाँ बैठा हई। दादा रे बाप, अब तो हमार तो मुड़खैलन करवाई भौजी। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, ई काव तहार मुड़खैलन करवाए दिहन सुखे भइया? अरे भौजी, अब काव कही, हमरे लगा फोन किए रही चंपा, तो हम कहि दिहन कि ये विधायक जी के लगा बैठा ही, सड़क वड़क के प्रस्ताव देइत बाटे और पुलिया उलिया के कुल करवाइत बाटे, और तू कहि दिहु कि आए है हमें लइके छोड़े। अब हम काव कही भौजी, कुछ कही नाहीं जात, हम जवाब काव देब, ओका मुँह कैसे देखाई? अच्छा हे सुखे भइया, हुए ना हुए, चला जाओ बड़े जने कहिया लइ लियो साथे, वनही कुछ रास्ता बतइहें। अरे ललका भौजी, का बताई, हम्मे तो लागत है निरहुए भइया का हुए हर कवार करब, काहे से वनही ऐसा ही हमरे पीछे हाथ धोए के नाहीं, नहाए धोए के परा है। अरे सुखे भइया, अब का बताई, या तो जाओ कलुआ के पकड़ो भइया, कलुआ देखो कहाँ है, वही से कुछ राय सलाह लियो, उहे बताई। अरे ललका भौजी, ई तो बहुत बढ़िया जुगाड़ बतायू। ओका सारे 10 रुपया दइ देब ना, तो कुछ ना कुछ रास्ता बताई देई, हमें जुगाड़ लगाई देई वो। अच्छा ललका भौजी, अब चलित बाटे, काव कही राम दे, नेकियो कइ के बाझ गएन हम। आवे दियो, आज आवे दियो, वन्हे तब बताई थे वही लागे, जौन अपने माई और दीदी के गुलाम बना है ई, जहाँ हुआ था तहाँ दन से चल दिया थे, हमसे झूठ बोलत है। आवे तब आज उनके हम बताई थे, आज थरिया लोटा एक ना छोड़ा, आज हम चली जाब रिसिया के नैहरे हम। ई बताओ तू कहाँ गए हो? पहले पुरबा के घर पकड़े रहे हो, अब ललका के घर पकड़ लियो है। झूठा ना मनई कहूँ बैठा रहे हो, जाओ वहीं रहो। अरे यार सुनबो तो हमार, बताओ तो। नहीं, नहीं, हमें तोहर कौनो बात, तू जाओ नहीं है। मुनैया रहो, जिंदगी भर तुम्हें भूज के धर दियो, जाने हो। और जब सुख से अनाज खाए के पता नहीं हुआ था। जाओ नहीं, सबके यहाँ रहो। हम हो चले तो हमारा इतना जरा धैली था, और जाई था नहीं रे। अरे यार, हमार बतिया तो साव कहा चाहित है। नहीं, नहीं, अब हमें तोहर कुछ नहीं सुने, हमें तोहर कुछ सुने के नहीं है। अब रही पुरबा रही ललका के तू नवा घर, यो भैया हमें कुल बता दे, हमें कुछ तोहर। अब तू जाओ, जेका लाई, टेक लाई के तू खुश रह, हमें तोहर, हमें तलाक दे दो, सन तू जान ले का। अरे बाप, अच्छा, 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 अब ध्यान, ई आग जवाना है, पेट्रोल डाल के निरहू का हुए। वरना झूठे ना कहो, एक बात तू जान लियो, जाने कि नहीं, वो अरे पूछे कि का बोलते पूड़ी खाए कहूँ चले के बाटे। हम कहे ला अच्छा फोन लगाई देखी कहाँ है, तब तो काम विधायक यहीं आए, बाद में पता चला तू वहाँ लड़के गए हो छोड़े, हमसे तो इतना झूठ बोला था, इतना चालबाज हो तू। अच्छा, विश्वास ना पड़े हमरे बतिया कहिया, तो हम कलुआ के बुलाए दी, वोसे पूछ लियो। उ तो तोहरे बहिन के लड़का हुआ, तहार वाली करी सही बताई। हेलो, हाँ दखिनहा भौजी, कल्लू कहाँ है? हाँ सुखे भैया, बताओ, कवन काम है दादा कल्लू का? भौजी, कल्लू हुआ तो तनी वन्ने भेज दियो, वो नहीं का मौसी हुआ कुछ आज दादा कर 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 किए हैं। अच्छा लियो, कल्लू से बतुआ लियो, ये बैठा है। हाँ दियो ई। हाँ, थुक के चाटा। बस आ रे नहीं कहे। आओ तनी आओ, घर आओ तो कर मौसी बुलाई है, कुछ काम है। अरे कुछ बतइबो का बात है? अरे भैया, ऐसे कुछ गड़बड़ होई गए तो तहार कुछ काम है। चला आओ तो बाबू हमार लल्लू। ठीक है, हम बिल्कुल आई थे, लेकिन हमार चार्ज तो पता है कि कितना लागत है? वह 10 तो। नहीं, 10 तो उ तो है, लेकिन आइसक्रीम अलगे से खवावे के पड़ी। हाँ बाबू, चला आओ, चला आओ हमार भैया, चला आओ दादा। ठीक है, रखो। 5 मिनट में आइ गएन। हाय रे दादा, ये हमें मिटाई देन, धसाई देन, धसाई देन, हमें सात तरह तरे, हमरे गोड़े के लाहे मुनरी एक ठो नाहीं जानित हम इनके, एक ठो लुगा नाहीं जानित, सेनुर बिंदी तक का हम नाहीं जानित इनके, हमार बहिन दे, हमरे नैहरे मनई दे। का होई गे मौसी, का भय? कुछ नहीं भैया, ये कहीं हम विधायक जी हियाँ बाटी और ललका के लइके गए रहे, ललका हियाँ सोवत रहे और ललका कहीं कि हमरे हियाँ है, ये झूठ बोलत है। अरे मौसी, का कही तुहैं, तू बिल्कुल नासमझ हउ। तने दूर तक सोचो मौसी, दूर तक। थुक्के चाटा विधायक जी हियाँ गए रहे, जानिउ? तो विधायक जी कहिन चला जाओ पड़रिया वाला घाट देखि आओ, पेट्रोल के दाम हम देइत है। तो थुक्के चाटा जात रहे, ललका मिल गई, रोज गाँव जात रही, तो बैठाए गए वैसे। अब बात ई जान लियो कि आज ललका के साथे एहसान कीन है, तो बिहान ललका के झक मार के एहसान करे के पड़ी, जानियो? तो वहाँ कौनो गलत बात नहीं है, कौनो मन के पर्सनली काम के लिए नहीं गए रहे, जानियो? गए रहे दूसरे काम, अब ये होई गए कि तू एहसान होई गए, जानियो? हाँ कल्लू, हाँ, ई बात तो हमरे समझ में आवा। रहा, बोए है इतना अरहर, कटाए के पिटवाई थे उनसे हम। हाँ, बिल्कुल ललका करिए, जौन कहबो तौन करिए। तो बताओ कल्लू भैया, ने साफ साफ नहीं बतावे चाही, हमें अहरे वहरे डफरावत है। अरे यार, तू हमें बोले कहाँ दिहू, हमें तू बोले ही नहीं दिहू। भैया, अगर हम बोलबे करी तो कौन तीर मार ली तो और बिगाड़ी ले। बढ़िया किहन जौन नाई बोलेन। थुक्के चाटा, गांधी जी का दर्शन कराओ और हम चली अब। हाँ कल्लू भैया, एक बात है, गांधी जी का दर्शन तो करौते है ही, लेकिन थुक्के चाटा ना बोल भैया।